तोहार उखड़ गे ससुर, हम तोहरे के जिम्मेदार है, ठेकेदार है, अब मनई अपने के दौड़त है। कौन है हो, मारत है ये बुढ़वा, परेशान कइ दे हैं। कौन आ रे सचिनवा? ए सचिनवा। बाबू। कौन आ, मार मार भागत है? कौन मार के भागत? आए घर में तो अपने लड़िको नहीं ना। कौन आ, तहीं तो ना मारत है? आज हम दादा के, गजोधर दादा के चली चाहिए यार, ये तबो ठीक रहा यार। गजोधर काका, पा लागी। खुश रहा बेटवा। और बैठी एह पे? एह पे का बैठबा? बैठबा, टूट ये खड़ी हो तो। आजकल बीज भाजी यहाँ सब दुई जने बैठा, ये अपने बेटवा बैठउबे, हमका ना बैठउबे, जौन तहार कारवार करीत है। अपने बेटवा, बेटवा यार। हमहू के बेटवा तो समझा करा। अरे समझे से कोनो मतलब ना है बनत, बस खाली जरूरते कहत बेटवा ही, बाकी मौके पे काम ना देते। बेरन उखड़ा करे, नहीं उखड़ा करे, खाली चुप रहा यार। हाँ, उखड़ा नहीं है। काका कहते कि हमार मतलब चहिया पिया देते हमका, बेरनिया हमार उचरवा दीत। आए, चाय और का चला यार। बेटवा, का बताई, चाय तो हमइन सब ना यार, गोड़वा टूट गल बा। का पिया दी? अच्छा, बैठा, बैठा, बैठा। काहे का? चहिया थोड़ के पिया देता, थोड़ के मिल जात बस। बेटवा, जब चीनियो एनियो ना ना, तो कहाँ से तुका पिया दी? इतनी जबर दुकान, तुका चीनी ना मिली? क्या? इनका बताओ, खुली अरे ना दुकान यहाँ है तो खुली ना है, पैसा चाहे, बिना पैसा के ना है कुछ मिलत। अब चीनी ना तो बिना चीनी के चाय पिया दिया। दूधो ना है ना। दूधवा पी गए बिलार। इनके कहा था दूधवा ना आना, तू कहा था दूधवा पी अरे बिलार। दूधवा ना आना, उहे बिलरिया जब बिलरिया पी गए तो कहाँ बाटे दूधवा? अच्छा काका। हाँ बेटवा। चहिया ना आना, तमकुरिया खवा दिया। चला तू बेरनिया उखड़वावा, हम बनावत लेके चलत आई। लेकिन गांव भर में बताया ना कि बेरन तहा उखड़वाए। अरे तो का कोनो डरात है का कहू का? आ यार, सब कहा थे कि चला हमार बेरन उचरवावा, चला बेरन उचरवावा। तुका खाए पिए तो चाही, खाए पिए तो मनई खवाए पिया दे, उखड़वाए दे। हाँ काका, बस तू तमकुरिया हमका खवा देता, बहुत अम्लिया नहीं। चला। अम्लिया रहीन चहिया से। पहले बेरनी में हाथ लगावा, ओकरे बाद वहीं बनाए खवाओ तो चला। चला आवा। चला। आवा, हम एक जने का और बुला ली कि ना, कि रहा जी? तीन जने उचार ले जी, बहुत तीन जने बहुत है जे। चला ठीक। काका, लेकिन हमका तमकुरिया खवा दे, हाँ। बिल्कुल, बिल्कुल। काका। हाँ बेटा। चला जल्दी जल्दी, हम हाँ, हाँ, चलते ही, चलते ही, लेकिन तोहरे बराबर थोड़ो चल पाउब, तू चला जब तक उखाड़ा थोड़ा। काका, हमका घोड़ैया बैठा लिया। अरे भाई, चलत कहीं लात हमार खुदे घेरात है। अरे, हमार गोड़ पिराता हमरो। तो का करे गोड़वा लेके आया है? हाँ? का करे गोड़वा लेके आया है? अब का बताई, हम खुदे पगलाइ गई, न जानी कौने मनई के आई गई। कहाँ पे गोड़वा का करे जाए, गोड़वा घरे दे दिए रहा है। ये करता हो हम। काका। हाँ बेटवा। हमार तो गोड़ पिराए लाग, अब थोड़ के सुताली लाओ, तमकुइया दे दिए ना। अरे ससुर, अबे एको नहीं, हम तो बैठबे। हम तो बैठबे। कहाँ जाता हो? गोड़वा पिराता का? ए, अरे ढकेला यार, एक। अरे ढकेलत नहीं ना। ते कौन है रे चिल्लाता है? बाबू। कहाँ जाता पहले ये बतउबा? ए काका, हमार गोड़ पकड़े हैं। बेरन उखाड़े। हमार तो बेरनिया लाग पूरे उखाड़ गए। तोहार उखड़ गए ससुर, हम तोहरे के एक जिम्मेदार है, ठेकेदार है, अब मनई अपने के दौड़त है। तू आपन जाना, हमार लागू तो बा। तू से के पूछे आवा, तू का करे ससुर हियाँ पूछे आवा? हम तो जाते, हम कहिला पूछ तो जाता, जाते ना मुरौनू। काका। हाँ बेटवा, जा, जा, का मुराई सारे का। यहीं बैठ लिया जाए। अरे सर, जब तक साइकिल बैठबा, ससुर बहन नखरा करे। अरे भाई, तोड़ देबो साइकिलियो। चला काका, हम काका। हाँ बेटवा। ई का आवार ऊंधे आ, बहुत झाखर वाखर। साँड़ वाँड़ आवत है, जानत हा आजकल। साँड़ की गइये जौन आवत ही योगी वाली। वो नहीं गइये, साँड़वे। वहीं रुक जा। ई का भाई का? काहे झगड़ा थी रे तई सब? ये हमका देख के जरत है। अरे जरा ना बेटवा, काम करे आवा, काम अबे करे। मार हो के माता है, जान ले। जरत है, हमका दबा दे बाबू ऐसे। यहाँ, यहाँ, यहाँ। ये तहाँ बेटवा है? यहाँ। हाँ। का बा बाबू? यहाँ। बेरन उखाड़े कहे, उखाड़े दिया, ओकरे बाद देहा ओकर लतियउबे करे सारे का। ठीक है, ठीक है। हाँ। आई बेरनिया का होई गए? तुका ई ससुर लाग गया है रोग, तुका कहे रहन बेटवा देखे रहा, लेकिन काका हो। हाँ बेटवा। हम रोगही बेरन में तो बेरन न उचरबे। अरे तुका जोन नीक है वही को उखाड़े कहा, रोगही हुआ ना ना तो हमरो पकड़ ले। अरे रोग अलग होत है, मनई के रोग अलग होत है। हाँ, यस कहा तबो जानी। तू तो कहा था रोग कहाँ उतारी? चप्पल उतारा, चप्पल उतारा, चप्पल उतारा। अरे ससुर उखाड़ी, यह ए बाबू, कहिया खेतन चप्पल पहन के ना हला जाता है। अरे हला दिया ससुर, उखाड़ा था, उखाड़े दिया, नहीं झाड़ दे भाई वो। चला उखाड़ा। उखाड़ा ज्यादा ना, 300 मुट्ठी लागे। काका उचारत तो वही। हाँ, जल्दी, 300 जल्दी मुट्ठी। उखाड़ा। बस तमकुइया खवाया बस। अरे बस उखाड़ा, दो चार मुट्ठी उखाड़ा। जल्दी जल्दी उखाड़ा बेटवा। बाबू, बेरनिया टूट जाती है। टूट, अरे ससुर, तू ही जब तुरबा तो दूसर केहू तुरबे करे। अच्छा, हम उखाड़त ही। हाँ, भाई, तो बेरन यहाँ ही। अरे तू का उखाड़े से मतलब है बेटवा हो। उखाड़ा तो ही। हाँ, तू उखाड़े रहा। बहरिया का लखत है? अरे कानी कौन मेहरिया उखाड़त ही, हम कहीं देखी कौन आई। अरे वो ये करता है। वो दादी यही। अखिया फोड़ ली। चला घरे बताई। अबे चला, दादी कैसे बताऊबा? एकरे माई से। अरे ओकरे माई का, ओकरे माई का हम लाइन मारिन है। हमार माई ओकरे माई लाइन ही ना दी। तो का करी यार, वार ना लखी। तो दादी आई तो तू का कहता? हमसे का मतलब, तहा बाप है कि हमार? हमार बाप है तो तू ए बेटवा, हे, लड़ा ना, दू जने, दू जने उखाड़ा। काका, एक बात बताई? बतावा। हमका पहले तमाकू खवाओ बस। अरे बेटवा उखाड़ा, अब है जात है, दुकनिया खुली ना है ना, ओके भुजौना के, लोकवा के। इतनी, इतनी उखाड़ा हाँ, बताई। अरे ससुर, मुट्ठी उठी तो बांधे जा। एक कौन मेहरारुआ ले जा, ले जा, बहाए दे ये लगा। अच्छा, ऐसे उखाड़ी थे, आ तो फिर मुट्ठी बांधी थे, फिर ऐसे धरी थे। अरे कम से कम ससुर मुट्ठी तो बंधाई, एक एक दान दू दू मेहरारू लिए तो। तू ससुर चार चार पेड़ कौनो लगौबो न करिहे, दिहड़ियो ले लेइहे। एक ठी मुठिया आए, जब चार मेहरारू ले लेइहे तो हमार मुठिया का होए? हाँ ससुर, दिमाग काम नहीं करते, वह गांजा के चक्कर में ससुर, वह 500 रुपया तोला वाला, वह पे है ससुर, और तोहार दिमाग उमाग काम ना करते। तू घर आया वह दिना जब हम आई नहीं तो बाहर तू गांजा पियत रहा है। कब हमका देखे है तै? हम देखी ना, जब बदिया में आया तो बतावत रहा कि गांजा पी के गए तोहर बाबू। अरे ससुर, वह हम जोन कुछ करी का, तू ससुर वह तू का समझाइत है। काका, हाँ बेटवा। तू सही कहा था, ई गांजा के पीछे बर्बाद होता है। तहा बेटवा पूरे गांव फैलाए है गांजा हुक्कू हू। ई कू कू करे वाला का इनका आवा पहले करत रहा सारे पता नहीं कौन सिस्टम बनाए है, बैठ जा, मारब भाई जोन। अबे मार होई ये हमारा है। का झगड़ा लड़ाते रे? ए बेटा, जान ले हाँ। अरे उखाड़ा ओका। का तो तमाकू पिलावा ही। अच्छा, ठीक है। तू तो, जब तू करबा, तू हो करे। तो हमका संजय मुर्गा खवाया। ठीक है, ठीक है, बैठ। हाँ, हाँ, ठीक है, काका, हमहू के मुर्गा खवाया। नहीं, कौन मुर्गा हो? आय? कौन मुर्गा? अब हमें का मालूम, फार्मी मुर्गा, और अरे, कौन मुर्गा? ओका ऐसे बहलाई था कि चला बेटवा, करा खवाऊबे, बस खाली कुछ खवाए तो लेकिन हम हाँ बेटवा। देख ले, सब उतर गया, थक गए, हमारा हाथ कट गया। ठीक है, थक गया, मानते ही चलो। लेकिन हम तमाकू अब न मल पाउबे, तू ही मल के दे दे। हाँ, मलबे। एक काम करे का, गिन दे। अब गिनबो करी? अब बिना गिने कहाँ अपने बेटवा कहाँ गिने का? अरे गिना लेते हैं, वह जान। नो, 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 दुई, चार, तीन, छः। ये उल्टा सीधा गिनत है। उल्टा सीधा कहाँ गिनत है? तोरा गिने के सहूरा है? चार मुट्ठी गिने आए, छह मुट्ठी गिनावत है। चार मुट्ठी, छह मुट्ठी ना, ना, देखा। जाना उखाड़े के ना देखा, हम तुमको गिनावत है। एक मुट्ठी, दुई मुट्ठी, तीन, चार, पाँच, छह मुट्ठी ना देखा है। भाई, झूठ बोलता है ना, दुई मुट्ठी निकाले तोरे सामने। ई ठेका वाला सारे हिसाब ना, वही हम वो सामने ही। छह मुट्ठी आता है बेटा, चार मुट्ठी कहत है। जोन ठेका में पाँच मुट्ठी उखाड़ के सात मुट्ठी बतावा तू ससुर नहीं के। हम गिन ली का बाबू बेरनिया? अपने बेटवा के गिन लिए, हम इनके कहा था। अरे, वो गलती कर दिए थे बेटवा। गिना, गिना, जल्दी गिना, सही गिना। 6, 4, 10, 11, 12, 15, 16, 20, 18, 19, 30, 100। 100 मुट्ठी है। 100 मुट्ठी बेरन गिन डारी इतनी जल्दी। 100 मुट्ठी है टोटल। अब बताओ, तुका तमकुइया खाए का है कि ना? हाँ। तो ढंग से काम करबा कि ना? चला भाई, गिनत ही। देखा, एक। ससुर, या बेरनिया छितरावत है, या देखा, या। अब यही, एनहिन के मुट्ठी आ, एनहिन के मुट्ठी आ, एनहिन के मुट्ठी आ। ए, भाग, ये, भाग, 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 भाग जल्दी, भाग, भाग। बेरन आज के बाद हमका ना बोलाया। हाँ, जा, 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 भाग, जा, भाग, बेटवा, भाग, जा। हाँ, ए, पलझुआ, पलझुआ, बेरन चुरावत है। जा, जा, जा। चाय पिए जाना हुआ, फ्री में चाय धरी आई, नहीं जानता है कानी अपना दादा हरे पावत है कि नहीं। चीनी 40 रुपया किलो है। किलो है, ये ससुर चाय पिए, तमाकू पे 10 रुपया जर्दा। जर्दा। चला, हाँ। काम हो गया, चला। तू का पिया इनका लाठी ला मारा जे। नहीं ला। आयो रे माँ। पलझुआ, कहूँ जी नहीं है, पलझुआ, मेड़बंदी करावा जे। मेड़ बंधवा ला, धान लगवा ला। हैं? बेरनिया छिटवाया। चला। देखत हा हो, सचिन बेटवा। हाँ। तोरे अम्मा कही कि चला भैया, कोनो काम वाम कर लिया, लेकिन तोहार अम्मा कहा कि खेते बाड़ी जाए इतना। देखत हा, वह दुई परानी कैसे जुटा है। तहार दीदी भाग गई हुआ तो का करी? अरे बेटवा, देखत हा, हम गरियावत ना है, तुमका देखा वह कैसे। तो हम कहाँ गरियावत है? वह सामने देखा कैसे वो सब जुटा है, लेकिन तू अपने अम्मा को समझाए दिया कर। अब आई तोहार दीदी होती तो मार, ठीक है भाई। अरे। तो ये सब चिनिया छीट देता हूँ माँ। अरे बेटवा, यूरिया धाने में गेहूं परा था, धाने में गेहूं में खेते में। अच्छा, ये हम डाल देता हूँ। अरे चहिया में डाल देबा त हमहू के नुकसान करे, तुहू के नुकसान करे, तोरे अम्मो के नुकसान करे, जितना घरे में मनई सबका नुकसान करे। दवाई करावे के पड़े। वो नुकसान करे, मरिए तो ना। अरे वो तो जितना मनई घरे में है, जी पिए खाए, वो सबका दिक्कत नुकसान करे। वो कोनो दिक्कत ना होए। अरे जब दिक्कत होए सबका होए। तोरे दीदी का? और सबका होए। सबका होए? तब तो फिर तुहू होए। हाँ, वो तो सबका जी पे खाए बेटवा, वहू होए का। चहिया खाई जात है। अरे यार ससुर खाई, वही खाई पी जात, वही कहत हैं। हाँ। हाँ। खाई पी दोनों कहत हैं? हाँ। अच्छा, वो तो सब छीटिन नहीं है, फिर अलग अरे, वो चाय ना मिले। छीटे तान लावा यहाँ। अच्छा। देखत हा भैया? हाँ। वाह, इनके मैडम खड़ी यहाँ लेहे दबका, गन्ना लेहे रहे ना, दबका खड़ी लेहे रहे। हाँ। तो ये ससुर कामो न करे, कतो बहक जान तो ही नहीं, तो हमहू लेके दबका खड़ा हो बताए ये का करत हैं? हाँ। ये कमो नहीं करते ना, हाँ। तो अपने दीदी के लिए भाग जाते हैं। यही से वो डंडा लेके खड़ी यहाँ है। तू ससुर गरियावत यहाँ? नहीं। तू का ससुर गरियावत यहाँ तू? हाँ? हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा दादी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ हमारी वीडियो को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो कैसी लगी आपको। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।